केतना बढ़िया वीडियो भेजिस झिनकिया। राम दे कहित है, मजा आइ गई वीडियो देख के। देखो ई मोटकी के, देखो, देखो कस खीस निपोरत बा, देखो, देखो केतनी आनंदित भय बा। जिया। ए मोटकी, ए, यहाँ तक, ए मोटकी। या बढ़िया है, चमेलियो बढ़िया भेजे है। ए मोटकी हे, तुहसे कहित बाय। देखो, देखो एकर कस खीस निपोरी निपोरी हँसत बा मोबाइलिया में देखि देखि। का भा चिंकी के बप्पा, कुछु गोहराए हो हम्मे? ई बताओ, काव देखत रहू तू मोबाइलिया में? मोबाइलिया में काव देखत रहू? एतना देर से तुहें हम गोहराइत बाय और तू मगन भय हो वही मोबाइलिया में। का है? का चोकरत है तू? तनिको घरी हम्मे ई बैठा नाहीं देख सकते हो, जो तनिको देर हम बैठ जाइत है तो तहार ई टिकठी निकरे लागत है, जुरते मरे लागत हो। तू मोबाइल लइ लियो और बस वही मगन ही होइ जाओ, चाहे कहूँ आगि लाग जाए, चाहे कहूँ बज्जर परे, केहू के चाहे साँप गोजर बीछी काट लिए, ते तुहें गोहरावत गोहरावत मरि जाए, लेकिन तू टस से मस नाहीं होबू जब तोरे हाथे मोबाइल आइ जात है। तो का करी? बताओ ई कि हम का करी? जौन तू आज कहो, उहै हम करी। अरे तुहें कौनो फिकरी है? खाली कि बस मोबाइलिया चलावे के रहत है। कब्बे नाई से हुआँ खेते में हम धान निराइत बाय, हम सोचेन कि अब्बे अइबू तू पानी लइके, लेकिन ना, हम करत करत मरि गयन, लेकिन तू पानी लइके ना आयो एक लोटा। झूठे तू सती होत हो, झूठे परेशान होत हो। जब तुसे हम कहेनी कि दुइ ठो मजूर कइ लियो, तो तोहरे जांगर चर्रान है, तो चर्रान रहे तोहरे जांगर। अरे दुइ पैसा दुनिया बचावत है, हमहू बचायन। हम सोचेन कि चली अपने कइ लेई, लेकिन तोहरे देखान नाई कि वतना देर से घामे में मरत हैं, चली एक लोटा पानी दे दी, पी लिए सुलुग जाए। हम्मे का पता चिंकी के बप्पा कि तोहरे पियास लाग है, और जब जानत हो कि हमरे पियास लागत है, तो जब जावा करो तो एक लोटा पानी लइके जावा करो। ई बताओ, तू कौनो काम करती रहू, कौनो बांस वांस गाड़े हो जौन चढ़त उतरत हो दिन मा कि तोहरे फुर्सत नाहीं रहा कि एक लोटा पानी दे आई? हम तुहे ना बताए पइबे कि काव करी थे हियाँ। जब हम केहू लगे बैठ जाई थे, तो तू मरे लागत हो। जो कहूँ कह देबे कि मोबाइलिया में काव करत रहन, तब तो तू जुरता उखड़ परबो। अरे भीख मंगबू तू भीख, परिवारवा भर भीख मंगबो तोहरे सब है। यक यक दाना बिना जो न तरस्यो, तो केहू की अंगनू काव कहत रहे। खेते से तोहरे अउते मान, जे तोहरे आगे पड़ जात है, कुल रिस जेही के ऊपर उतार देत हो। यह करनिया तहार हम्मे नीक नाहीं लागत। ए मोटका, जौन बर्ध ऐसा आँख लिहे ढापर ढापर वही मोबाइलिया में ताका करत हिउ, कौआ निकाल लइ जइहें तोहार अँखिया, कौआ। ओ अंगनू प्रसाद, यह अदतिया तहार हम्मे नीक नाहीं लागत, और हम्मे काव, तोहरे पूते पतोहे के नाहीं नीक लागत। जब हम काम धाम कइके तनी भर मोबाइल लइके बैठ गए, तो तोहरे देखते मान केवाच लाग जात है, केवाच लाग जात है तोहरे केवाच। ओ मोटका, कवन काम करत हिउ तू? कवन काम करत हिउ? भर थरिया खाए लेबू, गाँव के चार मेहरारू बटोर लेबू और धाय पंचायत, धाय पंचायत, चाहे अपने घर के, चाहे दूसरे घर के। आज जो तू काम कइके आए हो, तोहरे पेटवा पनिया हीला है, तो तुहे बहाना तो चाही हमसे लड़े का, तो लड़बो ना तो का करबो? अबहीं हमसे लड़ो, तो घर मा जायो, तो पूते पतोहे से लड़ो। वाह मोटका वाह, भल बेह के लायन है तुहें। जो गाँव भरे में केहू के बियाहे में नाची नाई जात रही, तब नाची लइ गए रहन। जब केहू के बियाहे में डीजे नाई जात रहा, तब डीजे लइ गए रहन अपने बियाहे में। दुई कोस तक हरा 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 आवाज सुनाई देत रहा वकार। और नाई जानत रहन कि तू हम्मे यह मेर बोलबू, यह मेर घुरुकबू। जो जानत होई, तो रहिये म तुहें डोली में से उतार देहे होइत मोटका। हाथे में एक ठो खुरपा लइ लेबो और चल देबो वही खेते का लंग। और राही में जब केहू मिल जाए, तो जेसे हाल चाल करते खेते में पहुँचबो, घड़ी घंटा खेते में बितइबो, फिर निकर जाबो वही चौराहे का लंग और पूरा दिन वही चौराहे पर रहबो और फिर संझा होते घरे चला आइबो। ई तो होइगा तोहरे दिन का टहल। और रात मा तहार दिया हाथ गोड़ पिराए लागत है। जब पूरा परिवार सोए जइहैं, तब तू चिल्लाए चिल्लाए हमें लगबो गोहरावे, "हाय दादा, हमार गोड़वा पिरात है, मल दियो। हाय दादा, हमार मुड़वा पिरात है, मल दियो।" हे मोटका हे, ताना न मारू, दिन भर वहीं काम करित है, दिन भर वहीं हड्डी पेरित है आपन, तो हथवा गोड़वा नाई पिराए हमार? अच्छा, ज्यादा चिल्लाओ ना, जानित है भूखान हो, पतोहिया बनाए धरे ही, जाओ खाए लियो। तू खायू? तू आपन खोनहवा भरियू? न भरी हुए तो चलो भर लियो, जाओ, हमार चिंता न करो तू, जाओ, जाओ तू भर लियो आपन, जाओ। हे भइया बहिनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबके दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। और अगर आप सबका ये वीडियो पसंद आए होए तो वीडियो का लाइक किहो और कमेंट किहो। और अगर अबहीं तक आपन ई चैनल देसी कार्टून का सब्सक्राइब न किहो होए तो फटाफट से जाके सब्सक्राइब भी कर लिहो। Bye bye.